का है? देखा, देख, मारे भसड़वा। अरे, जात ही ना, खाली वही एक ही तूने रहा था। फीस लिया है, फीस लिया, रोज मारा था। मार बतावा, ये बतावा, इतना मास्टर ना मार, पीछे भी देख, इतना हाथ नहीं करता। अरे, हम काटा उनके, अगर हमें बिटिया के हाथ टूटा फूटा बोल के बताए दी थे। ए, फूला बाबू। रुका यार, हम कल बताओ, उनका फीस चाहे पढ़ावे, मतलब ना बताई। हाँ, पढ़ावते ना होन, खाली पढ़ाई ना, फीस लिया है, फीस लिया, फीस लिया है जान। तो हम जब तोके लिया ना, वो बताए रहे, तब लिया गए रहे मास्टर लगे, तब ना बोले कुछ। अरे, जाइए ना पढ़ाई चढ़ाई, बोले कि जब तू चला जाता ना, हाँ। तब बोला था। मोन लिखाई कौन? हाँ, बहुत तेज बाऊ मारे हैं, नहीं है, देखा पिरात। जाए बेटिया, जाए देख, अब मम्मी कह दे, हरदी पिया धई देही, ठीक बताई? हाँ। अब जो ना हो, अब हमें चले चला पड़ी। आज तो का? स्कूले हम जो एक दिन चला। एक दिन आज चला, हमको खबर ला। खबर ले, हम उनको नाम हो, कर नाम निकाल, अपने बेटे के नाम बता दे। तब सही होई। मारत हैं। अरे मोरी माई जी, बतावा, हमार बेटिया के। अब इसे को देख, खाली एक महीने फीस बाकी बच गई, कर हाँ, कहा था बिट्टी फीस के लिया है, लिया है। तो कह ना सकते, एक बाबू ने। नहीं, तो काहे पहले मार देते ना मैं। खाली कह फीस लियाओ, हमका ना लियाओ, तो मार देते हैं, डायरेक्ट इतनी मोट के डंडी रहा था। अरे, बहुत शैताना मास्टर है, काई लागे जो भैंसिए को रोज चरावे जाते, डंडा वाले वही लेके आओ, तो का मारे? हाँ, मारे भी, ये देखा बाबू पिराता। अरे, मेरी माई बेटी हमारी। हाथ पिराता। अरे, कुछ नहीं, कुछ नहीं, घबरा मत। अब हम गुस्सा हो, बहुत लागत बा। अगर कल एतवार न होते ना, हम कल ही चली क्यों हो। जाए बेटिया, शांत रहा और एकरे बाद टेंशन नहीं रहा। अब फीस उनका हम देबे का, फीसिए ना जाइत हम। नाहीं बाबू, अब ना पढ़ब हम। है, जब भी फीस ना भरता ना, हम इनके मारत हैं। अरे देखिए, बच्चा, बच्चा, फीस भरे हो लीजिए ना। और तो लड़के मारत हैं, चाहे कौन। खाली हमारे मारत हैं, बोले फीस कुल महीना जमा कर देते हैं ना। एक लड़के मार बेचारे खटवा ही टूट गया वाला। भाई यार, हो जाए उनके ऊपर। हाँ। तब समझ में आए, इसे न जल्दी। चुप रहा बेटिया, हम जान मारे। मास्टर और कसाई हमरे बेटिया कितना मार दिए बाटे। अरे। तो रुका बेटिया, हम अब चिंता ना है। अब रुका तो वो देखी कुछ, अब पढ़ावत है ना खाली। पढ़ावते ना। कुल ऐसे ही खाली कॉपी किताब मंगवाए, मंगवाए। बहुत कॉपी देन बाबू, ऐसे काल गिर गए रहे हम ओए गड़ावा में। हाँ, मास्टर कहे, कॉपी ला, कलम में, ये किताब इतना कॉपी को धर दे, अरे मेरी बाप रे बाप। के धोए इतना सामान? अपने के जो ना, ना कहीं कम दे। हमारे के धोत है ना, माँ पीठ पिराए लगत अरे है। बिटिया, का बताई? हम जानत होई बिटिया ना, अगर ऐसे स्कूल बने, नाम न लिखाई तोहार हम। का बताई? बतावा, हमार फूल इस बिटिया, एका कभू आज तक मारे ना आए। अरे राम राम।